और हो, काल छुट्टी रहे, आनंद उठाए ना छुट्टी के? और हाँ, क्या? गुरुजी। आनंद? बहुत मस्त आनंद उठा गुरुजी। कहाँ आनंद उठाए पाए हो? आनंद। मजा लायक नहीं। हाँ, तो मजा तो लेबे थे। कन्हैया कहाँ नहीं है? मुझे पहले ही बता। रुक जा गुरुजी, एक बार ये बोल, कैसे हम मजा लेवा जात है गुरुजी? तू सारे कौनो कौनो गलती हमार निकाले चाहत है ना? तू तो यहाँ मजा ले। हमका पकड़वा आज नहीं तो भाई डंडा डंडा तोका मारब। अरे ऐसे काहे गुस्सात है गुरुजी? कन्हैया काहे नहीं आए? आवत होई कहता हूँ। मैं आई घुसिन सर। क्या कहे बे? अल्लाह तो जी अंदर आ ही जाए। आवा बैठा। हट हमरे तेरे, हट। हट जी तो मार दे हमें। हमरे तेरे बिना कबो बैठा ना। टटात का है यहाँ तू? भाई अटता है। अरे सही देखा हमरे तेरी बैठी दे माटू दे, माटी ढेर लग गई सच्ची। माटी लग गई। काम करे नहीं अपन होम है। अरे सर जी पूरा तैयार बाटे, दिखाई का तो? पहले तोहरे देख। हाँ, सीला देखा। अरे सर जी, हाय, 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 देखान नहीं बका। दिखाते नहीं है। हम सर जी बताए ना, घोड़े के चश्मा लगवाए ले। घोड़े के? तब? साले, अब है, कब को लिखे हुआ है माँ? अरे सर जी, ध्यान देखबे तब दिखाई की। कबे नहीं दिखात है। अरे सर जी, दिखा नहीं बे, दिखा नहीं बे, रुक जे दिखा बे, दिखा। निकाल लिखा बे कि नहीं? हाँ, लिखा तो है। हाँ, ये सबका दिखा, तो दिखाता नहीं हो सर जी। यार, कहाँ दिखात है? कबे ते हमका पागल सोचता है। अरे सर जी, का बताई, इन्हें पूछ पूछ दिखा कि नहीं तो? हाँ, यार, तो दिखा नहीं, गुरुजी। दिखान तो। दिखान ही। यार, लिखे यहाँ पीछे दिखावत है। पहले। अरे लागत। ई का बनाए हबे ई पेड़ ओड़? अरे सर जी, वो ऐसे बनावत रहे, ऐसे, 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 बस। ई लीची पोची कई दिए यहाँ। हाँ, हाँ, ये सब ठीक है। यही तो पढ़ा है। हबे वो बिपिनवा काहे नहीं आए? अरे बिपिनवा घोड़ा का भैंस चरावत बा। भैंस चरावे? हाँ। मैं कमीना सर। मैं कमीना? तब का बोला जा सर जी? मैं कमीन। अच्छा, मैं कमीन सर। बैठा। कपिया। कपिया यार, हम बताई गुरुजी। हम साहब सर जी, हम बताई, हमें संगिया होत रहे। हाँ। कपिया फाड़ फूड़ के बाहर निकाल सर जी, का कुछ कर लिया का? ऐसा कहा? नहीं गुरुजी। हाँ, देखा। पहले। ऐसे नहीं सर जी, ऐसे नहीं। बतावा। हम गए बजारी। हाँ। बजरिया हमरे अम्मी वही झोलवा दीन, जौने में हम कपिया लेके आई थी। हाँ। और बजरिया हम आज चुरा लेन कपिया से। नाही तो झूठ बोल रहे, हमें संगे ए, ना करे साथी, पूछ ले। हम कहाँ रहे? हम तो पहले अरे तू ना है, अरे नहीं। सही, हम तो बजारी गए ना। कहाँ यार, तुम बजारी गए थे। कलिया बजार गए रहे। अच्छा, कलिया। हमार कपिया चुरा लेन। पता नहीं यार, अच्छा, चला ठीक है। तो सर जी, इनका पढ़ी है? अरे दाई, दाई जी ने कहा, उनका कहीं पढ़ी। अच्छा जी, देखा, हथवा में लिख दी जाए। हथवा में से, मतलब, हथवा में लिखी है। साले, हाथे में लिखी है, पकड़ा तो है। सर जी, हाँ, देखी। बावा ना करा करा, बहुत महंगी पाई। तै का लिखे है बे? ई तरी कुछ नहीं लिखा, कुछ भी नहीं लिखा। हम देखे सारा जुटा कैसे कही रहा है, लिखे बात। इधर टेंगे तो चिरैया ना जैसे कैसे बैठ गया। एमा भैंसा का दांत जैसे हो देखी सर जी, टांगिया। भैंसा का ना है सर जी, भैंसी गया। क्या लिखे है? हाँ, लिखे तो हाला। यार, आज पेन भूल गए अपन, दे देता, चेक कर देता है। देखा सर जी, चोरा के ले न जाया, बहुत महंगे मिला था। पकड़ सारे, तो ना लेबे। तो हाँ, अपन तो रहा दे। हम पेनिए नहीं लाए गुरुजी। का पढ़े आया? ए, ना, हम पेनिया बजरिया में चोरा ले थे। बहुत चोर हाँ। हाँ, तो कहाँ हाँ, बाजार गए? ई धारूपुरा। धारूपुरा? आए वो हम काम लाग रहा नहीं। हम कहाँ गए यार? धारूपुरा। दारू पिए गए रहा? भैया, दारू पिए गए रहे। अबे। नहीं सर जी, भैया, कहाँ तो वहाँ आया? धारूपुरा रहे बाजार। आए वो हम काम लाग रहा। साले मारे, साले बाजार का रहा। रहन। मैंने कहा था, वो पेनिया नहीं ले रहन। ओके पेनिया इनसे मांग ले, कहे, अच्छा, चला, चेक पूछो तो है। तू खड़ा हुआ। तू पढ़ लिख के का बनबे? का पढ़ लिख के बना पाए? इनका सर जी क्या अपनी जगह पहले खुली बात है, ओका तो मारा है। अबे, बंद अच्छा है। एक भी चैन में फेल हो गया बाटा है। अरे मंगलसूत्र कहाँ पहन ले अबे? मंगलसूत्र ना, वो ये फैशन अटे आजकल का ही। अरे बार और? ई बार भी छोरी पटावे खातिर है। साले छोरी पटावे, हाँ? छोरी पटावे। बैठ साले। तू उठा हो। तू पढ़ लिख के का बनबे? पुलिस वाला गुंडा बना। पुलिस वाला गुंडा का बे? सार जी, भैंस चरावे वाला गुंडा। मैं नहीं था सही से। भैंस चरावे? पुलिस वाला गुंडा बना हम, भैंस वाला गुंडा ना बना। ज्यादा वो भाई मारा पिछवाड़ा, चमड़ी उधड़ गई तोरे। तै उठ, का बनबे तै? अरे सार जी, जनता नहीं का, डाकू बना, तोरे घरे चोरी करे आओ। साले, हमरे घर चोरी करे, हाँ? नहीं, नहीं, तोरे घर में मतलब चोरी करे ना जब का। साले, पढ़ लिख के ताई सही बना। तो सही तो बना। ई उतना खड़ा हो। का सर जी? तै का बनबे पढ़ लिख के? पढ़े लिखे घाटा में, भैंस चराए दूध माठा, बता कि भैंस पालब सर जी। हाँ? 10। ए भैया, डेयरी खोल, ए, भैया। दूधवा दे, दूधवा। पैसा लागी, पैसा। हाँ, साले। फ्री में नहीं मिला। साले, जितना तू भैंस चरोबे ना, जहाँ पढ़ के ना नौकरी पा जाओ साले, तोहार पूरा जिंदगी संवर जाए। का कहन देगा, बढ़ के, मतलब बढ़ के, मतलब कुछ बढ़ के जाया, भैंस चरा चला आया। अच्छा, अच्छा। वो दूरी तक। ओका भाई मारो तो मर जाएगा फिर। का भवा जी, तुहिन तो यह कहा, इनको समझाए दी नहीं। का है, तोहरे में बहुत जल्दी आज रहा, लाइक बहुत मारते हैं। हाँ। चुप रहा, फीस का नहीं लाया आज? अरे सर जी, फीसिया लियावत रहे, चुराए ले। चुराए ले हैं। साले, झूठ बोल। लाउबे नहीं भाई सर जी। कहाँ जमा है ना, तू काहे नहीं ला? हाँ। अरे सर जी। बताओ क्या काहे नहीं ला? इनके अम्मी फीस दे रहे ना, इन बाजारी में गए रहे समोसा टिकिया खाए नहीं। हाँ सर जी, समोसा टिकिया ना खा, तबे सेहत बनी। तू कहाँ से आज यहाँ? काहे ना हो? फिर काहे ला फिर? अरे पागल है पढ़ाते हैं। कहा बड़े जब लिया दे, सुना, फीसिया लिया दे, कहाँ की आज चुरा ले के बाद। चुरा लेंगे। चेहरवा कुछ ही में से 700 रुपया है ना? हाँ गुरुजी। कब देबे? ले ले गुरुजी, का हफ्ता में। एक आध हफ्ता में लगा ना होती है यहाँ। होली होली आवत है, तो का थी? अरे, अरे। का खोल? का थी वो? रतिया के का ऊपर ही चुरा ले ने। पता न लागत वो पता लग गई कि उपरिया चुराए और आए। गुरुजी के उपरिया चुराए रहे, जान गेन का यार? का कहा रहा हो? कुछ नहीं, सर जी, सर, सुना। हमरो पर ये चुरा ले गए यार। हाँ, सही बताई, बताई कि चुराए रहे। हाँ। ये काज में चुराए रहे। नहीं, अबे। हम गवाए नहीं, हम रात में पढ़त कितना रहे। बटोर तान होले, बता पहले। एन रहन, एन गा रहन, बस। हमका बुलाया झूठी काहे बोल रहा हो? नहीं, जो भाई हम काने देखे फुसफुसाने रहे ना, ये सब बार इन दूजे फुसफुसा रहे नहीं। चला मगर ये सब चुरावे ना चाहे। ये नहीं सब चुरावे ऊपर ही ले, हाँ। मुल मुल एक ही लखा। काका ऊपरी का तो जे का पार सब चुरा के ले भाग के ले भाग जात रहे। ले भाई फिर खाओ डंडा मारा। अरे एक ही लखा, भला ही माता दी। हमने कि नहीं, और चुरौबे आवे तो ढेर ढेर चुरौबे, तो पूरा हाँ, देख। जनरल है तो हाथ रोक, पहले हाथ रोक, हाथ, हाथ, हाथ पर पूछे, जे बता लियो का टाफी खवाओ। सही? हाँ। चला पूछा। बतावा, सर्वप्रथम, का कहत ही, सर्वप्रथम रेलगाड़ी, मतलब कि जौन चलत ह, का कहा जी ओका? जहाजिया? नाही यार, का, ट्रेनिया। ट्रेनिया। भूमिगत, भूमि के अंदर। हाँ। कब चली थी? अरे सर जी, हम बताई? हाँ। आषाढ़ में। जब पानी सुना, साले। सुन बे पहले सर जी, जब पानी जब बरसा नहीं ना, बिल होई गिरा है। मत साले। सुना बे, पूरी बार में सुन बक बक करत बाटे। जब बिल ये जब भाई ना हम गए देखे है, तो वही के अंदर देखे पटरी रहा, तो हमें जाके प्रधान एक बता देता, साले वही उठाओ डंडा, वही सब गलत बताओ था। हाँ सर जी, हम आओ करे। वो तो साले खेते के नारी खाती करे, हाँ। अरे हाँ यार, तू का तब बताओ। तब बताओ। जोर से बताओ। अगहन में गुरुजी। साले अगहन में। का सही तो पूछा ही लाए नहीं। साले, का पूछी यार? भैंस पूछ ला सर जी। अब भैंस पूछ है। का भैंस ज्यादा दूध देत है? हाँ सर जी। हाँ। इसको ने फलानो भैंसिया ना सर जी, लू का बोले? ये सब बतावे तो भाई मार साला ना। राज पूरी बात सुन, बहुत पहले कर दूध यार, यार, 5 लीटर देत है। और सुनो भाई। 5 लीटर का है यार, तो 10-12 लीटर कम नहीं क्या बात यार, तूने तो नंबर पिलाइए, सुनो पहले। 2 लीटर देत है, चुप रहा, चुप। बहुत ज्यादा तुझे चिल्ला, हमारा बात ना सुन। पिलाइए ना सर जी, का बोले सुने, पिलाए कर तू दूध पी लेना, बहुत मोटा आ जाते। चुप रहा साले। बतावा गांधी जी जन्म कब भा? हम बताए सर जी? हाँ। 3 अक्टूबर। क्या साले, चलो अब बताए जी, अब तू बताओ। सर जी बताई? हाँ। गांधी जी जन्म ना? हाँ। जब भाग के जब गए नहीं रहन गांधी जी? हाँ। लखनऊवा। तब साले भाग के गए रहे ने। लखनऊ नहीं गए रहे, चंपारण गए रहे, बिहार। अच्छा, बिहार। चुप रहो, कहाँ थे? अच्छा, भैंस। तो चुप, भैंस तोका नहीं पता, चल तै बता। एमा जेकर सही होगा हम छोड़ दे, मैं सबको मारब। तै बताओ। अरे गुरुजी, रुक जा, ध्यान करे दे पहले। धान के समय नहीं है, गेहूं का। सुना पहले, धान उन ना करा। अरे अच्छा, तो बताओ तो। 2 अक्टूबर। 2 अक्टूबर? तै बता। 2 अक्टूबर गुरुजी। तोहरा अकेल गलत है। और सर जी, ना हो तो गलत बा। उ अरे, का बोले रहे? 3 अक्टूबर सर जी, भूल गया रहे तनी के। आधा ही डंडा हमका मारे। आधा डंडा? हाँ। आधा डंडा ले, आप इन्हें दे दे तो आधा डंडा। हट! सर जी, कहें तो आधा डंडा दे, हमने आधा डंडा ले। साले तोड़ डाल डंडा है। सर जी, कहें तो आधा डंडा दे, अपने हाथे, हाथे डाल। ओका साले, ओका साले। फालतू हम सर जी मारत कि नहीं, कहें आधा डंडा दे, हम आधा गुरुजी, डंडा दे। अपने हाथे आधा डंडा डाल। अपने हाथे आधा। भाई, तुम मारा छे ना? साले। बेकार है तू सब सारे पढ़े लिखे। गुरुजी बहुत मारा थी यार। बहुत मारा थी। हाँ, जब देखा टिर्रा नहीं रहा। अब तू सब ये बतावा कि का कहा थी यार? कास कबूतर सर जी। सबसे जब हम पूछा था तो कास कबूतर बताओ दिया। तो कहा सर जी का काम ने कास कबूतर हो। बहुत पढ़न तेज है। बहुत पढ़न तेज है। बताओ तो सर, सबसे जनसंख्या वाला कौन सा ऐसा हुआ है, बतावा। सर जी हम बताई। हाँ। अरे सर जी, पूरा बता दे, पूरा। आपन ही यूपिया ना, जौन देखा, जौन देवरिया नहीं बाटे, जाके देखा फलानवा के चार चार बेटवा बाटे। हाँ सर जी, सही में। जाने झूठ सर जी, जा। कहाँ गलत, आप तो बताओ। पाँच छह छह का देला एक एक जने खिया, हाँ। बक साले, तै बताओ। अरे गुरुजी, विश्वास मनबे ना, बहिन चला जाबे, मुसलमान में चला जाबे। अरे तू के करे चर्चा नहीं किया? दर्जन। 10-10, 12-12 ठवा रहते। मुसलमान। हाँ, सब गुरुजी। जने गलत है भाई, साले मार साले। तो कहा जनसंख्या केकरे खिए ज्यादा है? चमड़िया धो लेबे। सबसे ज्यादा मुसलमान है खिए सर जी। जनसंख्या है। ए, सर जी। 12-12 ठवा कम नहीं रहते। क्या पढ़ाया? कहाँ में चमड़ी धोरे ना? चमड़ी ना दिया। साले उत्तर प्रदेश जेमा बस है, ऊ आटा है। अच्छा, सर जी, हमसे पूछबे नहीं भैया, हाँ। कैसे? ये हंसी, गगोले से। बच गया का? रुका, इनसे दूसर पूछते हैं। अरे, जो मंगलसूत्र पहने का बाहर आ जा। हाँ, एक दई दे हमका, हम पहन ले। ऐसा मत बोल। साले चोर के ऊपर निकले, दे हमका। चोर नहीं चला। देखा, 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 चोर का देखा, मुंह मुंडा है। हाँ, मुंह मुंडा है, चोर चुप। ऐसे सुना पहले सर, देखा पहले, देखा। ऐसे मुंह के, गुरुजी, हम चला के भाग जाओ। गुरुजी। ए, हमको चुटकिया ले हमका। शांत रहा। ए गुरुजी, हम बताई सब ज्यादा जनसंख्या केथम होता, जनसंख्या। सब ज्यादा जनसंख्या होता पिलाई गुरुजी। हाँ, हाँ, भाई। ए, का पिलाई? आओ का गुरुजी? हाँ, तो हाँ, फैला, फैला, 10-10 फैला। बच्चा देत है एक दान, 10-10 बच्चा। नहीं यार, ए, सुअरी के यार, सुअरी के। हाँ, हाथ फैला, साले। हाथ फैला, हाथ फैला। तुम्हारा। साले। गद्दा गंदा होत हिया। गद्दा चीज ये बतावत बाटे। तारा साले गलत रहन। अरे सर जी, हम काम का बताए? हम देउरी वाले बताए। अब पूछा तो चुप। तोहरे सर जी देखे रे, तीन गदेला बाटेन, तोहरे हमहू देखे। हाँ। तोहरे देखे रे। सही है। हाँ। हाँ। जौने में से ना दो हाँ? अरे का बाटे? ई कौनो लव लेटर सर, पढ़ के सुनाई क्या? एकरे बारे में लिखा है। पता नहीं कलाकार के बारे में। हमारे नाम ना है बे। कलाकार पासी, भूखा रोज बासी। अरे आओ तो जाओ, आओ लेकर रुका सजाओ, आओ पहले पढ़ा। डीजे आर के कलाकार पाते झाड़ के। के लिखे से बताओ नाम? आओ से जाओ। हमका रास्तवा में मिला गुरुजी। के आटा है? कालिया देने हमका। कलुआ ना? हाँ, वही कलुआ। सार हमार दुश्मन हो, हाँ, साले सर जी, का। याद का। आओ, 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 पढ़िए सर जी। हाँ। कलुआ फाद के और कलाकार सुने झाड़ के। और गुरुजी अबे, कहाँ रहा है ना वो? ए गुरुजी, कहा रहन, तू उनके टाइम कोचिंग जात है, उनका कुछ नहीं आवत, हमरे टाइम आवा कर, बहुत हमका आवत था। अच्छा, गुरुजी, तोहरे नाम कलाकार है का? हाँ, अबे, तो पता नहीं है क्या? गुरुजी, कलाकार नाम ले गरिया उतर रहन खूब। कलाकार नाम, इहूँ देखा ना कलाकार, ले तू ले, हाँ। ले तू ले, पढ़ के ला सुना दे, जानी, सुनावा तो कहीं से। और सुना का दे तो। पढ़ दे। सुना दे। इनका पढ़ाई नहीं यार, सर जी, पढ़ी ना भैया। और गुरुजी, एहमा लिखे है कि उनके के हम कोचिंग आज बाद जाए, हमरे के हम 100 रुपये फ्री में दे पाए। देवी सर? हाँ, गुरुजी। उनका बता, तोहरे भगली घर है ना? हाँ, हाँ। कई जा साले जितने तू चड्ढी खरीद था ना, हाँ, हाँ। उतने हमारा पैंट मिलता। ना, सर जी, पैंट चड्ढी। अंडरवियर चड्ढी पहन ला, लक्स कोजी। तू सारे आगे ना बोला करा, सारे तोका मार दे, छड़िया दे फिर। जा, जी बताओ, कै बजा? 3 बजे छुट्टी होके जा, उनका बता दे, हाँ। अपने सबके घड़िया में सर जी 2 बजत बा। 2:45। कै बजे आया? दिखाई का आए, बजे? बताइए कै बजे आए? हाँ। 3 बजे, मतलब 12 बजे आए। गुरुजी, इनका मोबाइल लेके आए। टार्च, टार्च, मोबाइल, टार्च लिया, मोबाइल ले यहाँ। तू जा, हम काल तोका दे देबे। जा। ना सर जी, हम जाने का ना लेत बा, हम बतावा। का लेता हम बतावा। हम जाने तू मैं जाबे तू, वाह मैं। कहाँ बे? वाह मैं। नदीवा कह दिया। चल, का छुट्टी हो गया ना, का फीस लेके आए थे? हम और तेरे पीछे भी चलब, चला। कहाँ ते चला जा साले, नहीं। ए गुरुजी, मोबाइल दे दे, सड़के छोरी पटाई दे दे गुरुजी। नहीं जा साले, तो ना ले, ले जा, जल्दी, जल्दी जा, छुट्टी होगी ना। हाँ गुरुजी। ला, ले ले। चल हिमांशु। ए, का कॉपी लेके आया? हाँ गुरुजी, कल लेके आऊँ। और एक 700 रुपये चाहिए, लेके आया। हाँ। चला, नहीं, हाँ, हम तो चली गया। हमका कहा ना।